आराम से खा। हे, हे बुढ़ऊ। का बा? अपने बहिनी के बहुत भुसावल वाला केला खियावत है। नदी गाड़ू जुहात नाहीं हम्मे खियावे बदे कहियो तोहका। आउच! हे भगवान, यहाँ कितनी उबड़ खाबड़ रोड है ना कि मेरा पैर ही मुचुक जा रहा है। मेरा चंडीगढ़ में इतनी अच्छी रोड है ना कि चलते रहो, पेट का पानी भी नहीं छलकता है। लेकिन यहाँ ना मेरा आने का मन ही नहीं करता। बस एक भैया लोग का मुँह माया लगा रहता है, इसलिए चली आती हूँ, वरना मैं कभी नहीं आऊँ। एक काम करती हूँ, भैया को फोन लगा के बता देती हूँ मैं आ गई हूँ। आउच, मर गए क्या भैया? जल्दी फोन उठाओ। हेलो। हाँ बहिनी। भैया, मैं आ गई हूँ। टेंशन ना ले, हम भेज दिने, पहुँचते होइहीं तोहरे लगे। ठीक है, किसी हल्के इंसान को मत भेजना, ठीक है? कोई मोटा और भारी इंसान भेजना, क्योंकि मैं ना भैया साथ में बहुत बड़ा और बहुत भारी ट्रॉली ली हूँ। अरे बहिनी, के ट्रैक्टर ट्राली लेके आवत गया तू? अरे क्या भैया, तुम भी गंवार के गंवार रह गए, इसीलिए बोल रही थी ना मेरे साथ शहर चलो, तुम भी स्मार्ट बन जाओगे, तो बोलो नहीं मुझे यहाँ बकरी चराना है, भैंस चराना है, वैसे रह गए। वो सब छोड़ो, ये ना ट्रैक्टर की टाली नहीं है, मेरी बैग है, बैग। ऐसे बतावा ना, टेंशन जिन ला, हम भेज दिए तो बस 5 मिनट पहुँचते होए, हट्ठा कट्ठा लंबा चौड़ा लौंडा भेजे ही। ठीक है भैया, जल्दी जरा भेजना, मेरे पैर में मोच आ गई है। ठीक है बहिनी, ठीक है। हाँ भैया रखो, बहुत बकवास मत करो, जल्दी भेजो। पता नहीं कौन आ रहा है कि नहीं आ रहा है लेने के लिए। बाप रे बाप। का बुआ, आइ गऊ? हाँ, आ गई। कब से तो इंतजार कर रही हूँ, तुम लोग पता नहीं कहाँ मर गए हो बच्चे। देखत हऊ, बॉडी मार देखा। हाँ, इसीलिए तो मैं भैया से बोली थी किसी हट्टे कट्टे इंसान को भेजना जिसकी बॉडी वॉडी खूब बनी हो। अरे, यहाँ एक्सरसाइज करने की जरूरत नहीं है। अब लेट जिन करा, एक काम करा, उठावा। हाँ। उठावा। अरे वाह। उठावा। उठा, उठा, उठा। तुम्हारी उम्र बहुत लंबी हो। उठा, उठा। हाँ, रखो। रखा, रखा। अरे, मेरे सर पे तुम लेके चलो ना। हम जानते तोका रास्ता दिखावे आई, ठीक बा? हम तोहार नौकर ना, तोहार हम बाइक ढोब। अरे, तुम बहुत बदतमीज इंसान हो। एक तो तुम्हारे यहाँ की रोड अच्छी नहीं है। का रोड हम बनाई? रोड सरकार बनाए बा। अरे, तो सरकार को सोचना चाहिए था ना कि तुम्हारी बुआ आ रही हैं। हाँ, तो सरकार गरियावा, हमका ना, ठीक बा? हाँ, तो इसको तुम ले लो बेटा। हम ना लेब, तू लेबो, ठीक बा? हम आगे आगे चलब, तू पीछे पीछे आवा। अरे! आओ, आओ। मुझे पता होता तो मैं आती ही नहीं, कुत्ता साला। अरे, तुम इतना स्पीड में चल रहे हो, जंप मार के वहाँ निकल जा रहे हो। बुआ शहर वाली है, पैदल नहीं चल पाती है बेटा। अब बुआ, हम ऐसे चलबे करी, हम बहुत तेज चली, जानता हूँ, एकदम गोली की स्पीड से चली थे। अरे, तो तुम गाँव के गंवार हो ना, बुआ पढ़ी लिखी है, स्मार्ट है, ऐसे थोड़ी ना चल पाती है। एक काम करो, कोई एसी वाली अच्छी सी गाड़ी बुक कर लो तो। अरे बुआ, ये जंगलवा में कहाँ गाड़ी मिले? आवा। अरे, मैं पैदल अब नहीं चल पाऊंगी। अरे, तो कहाँ से गाड़ी पैदा करी, आसमान से? तुम्हारे गाँव में गाड़ी वाड़ी नहीं चलती है? रुका, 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 देखा था ये। ए भैया, ए, ए, रुका, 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 रुका। का भाई? रुका भैया, जानते हैं, वो हम चले गए, कै रुपये लेबा? 200। अरे यार, 1 किलोमीटर ना 200 लेबा? और का, रिजर्वेशन है, समझे कि नहीं? 10 पाँच में चलत हमार गाड़ी। रिजर्व में चलबा? और का? अरे यार, चला बुआ, एक काम करा, रखा बैग। अरे पगलेट हो क्या? मैं ठेलिया से नहीं जाऊंगी बुआ, तुम्हारी एसी वाली गाड़ी में चलने वाली है, समझे? अरे हियाँ यही मिले, ठीक बा भाई, यही न मिले, बैठे। रखा, रखा, रखा। हाँ। एक काम करा बुआ। आराम मिला। अरे बुआ, बुआ, एक काम करा, रुक जा अबे। वो लड़किया जानते छोटवार चला नहीं पाए, एक काम करा, तू ठेला। मैं ठेलूं? हाँ। मैं ठेलूं? हाँ, ठेला बा, देखा, चला नहीं पावत बा। अरे, कौन सा दिन देखना पड़ा? शाबाश बुआ, शाबाश, शाबाश बुआ, चलो। अरे, बुआ की जान ले लोगे क्या? बस बुआ, बस पहुँचे वाला ही। ए वाह, पहुँच गया, रोक ले भैया, रोक ले। एक काम करा बुआ, रुको, बैग उतारा था, रुको। अरे बाप रे, इतना मेरे से ठेलवाए टाली, इतना ठेलवाए कि बुआ एकदम से पूरी तरह से खराब हो गई। बुआ, एक काम कर, बैग उतार ले। अरे बेटा, अब उतार लो कम से कम, इतना बुआ को मत परेशान करो, वरना बुआ कभी नहीं आएंगे तुम्हारे ठहरी जिंदगी में। अच्छा बुआ, ओकर भड़वा दे, भड़वा ओकर। हाँ। भाड़ा दे दे। लो। 200, 400 नाई। 200 दा। 200? हाँ। अरे तो 100 अपने पास से दे दो। अरे हमरे लगे जहर खाए के पैसा ना बे। लो बस हो गया 110। अब ये 90 ठौर दा। हाँ? दा, बकवास न करा। दो, 100 रुपए की नोट इधर लाओ वापस, ये भी दो, ले जाओ 200 रुपए। ए, बैग उतारा नहीं, बैग वाले भाग जाए वो। जल्दी उतारा। अरे रुको, रुको। आओ बुआ, बुआ आवा। आओ बहिनी, आवा, आओ बैठा। अरे ससुर बरधा, तू बैठ गया? बहुत थकान लाग बाबू, बहुत तेज थक गया ही। अरे भाई, तू थक गया? क्या भैया, किस नौकर को भेजे हमें लेने के लिए। ये नौकर मुझे पूरी रास्ता इतना परेशान किए, इतना परेशान किए ना, मेरा तो मन कर रहा था इसका गला दबा के मार दूं, लेकिन मैंने सोचा जाने दो, मुझे घर तक जाना है। हे, हे, तोहका हमार बेटवा नौकर लागत है? हाँ, तो क्या है? अरे, ई हमार बेटवा है बड़का। ये मेरा भतीजा है? हाँ। इतना साँड़ हो गया? अरे, तू 25 साल बाद आई है, तो का जाना के का हुआ है? अच्छा, वो सब छोड़ो, चलो अपने घर भैया। हाँ? अपने घर चलो। कौन अपने घर? ये पता नहीं किसके घर बैठे हो, किसके घर हो? अरे, ई हमरा ही घर आटे बहिनी। ये तो वैसा का वैसा रह गया जैसा पहले था। अरे, जब ससुर 1 रुपये कमा के दें, तबे कुछ करी। हे भगवान, मैं कितना लंबा लंबा सोचे थे, वहाँ पे एसी लगा होगा, बढ़िया तीन तल्ले का मकान होगा, बढ़िया चेयर इधर उधर लगा होगा, आराम से बैठूंगी, लेकिन मुझे क्या पता था वैसी की वैसी स्थिति है, एकदम गरीब फटीचर जैसी। 2 लीटर जानता हूँ, सुबह दूध पी, 2 लीटर शाम के, तब बॉडी बनी बे। हाँ, बरधा बने सिर्फ कहने के लिए, जानते हो भैया, मैं ना पूरी रास्ता ट्रॉली सर पे लेके आई है, एक बार भी नहीं बोला कि लाओ बुआ इसको मैं लेके चलूं। इस बरधा को क्यों भेजे थे मेरे साथ? अरे रहा तोहार तो ई लइका है। हाँ, तो कौन लेके आएगा? ये बड़ा है ना। बड़ा हवे त एसे का भा? हमसे कितना बड़ा है? मानते हैं कि उम्र में मेरे से छोटा है, लेकिन लंबान में देखो कैसे भैंसा हो गया है। तो का करेगा लेके आऊ है? अरे इसमें सामान है पागल। हाँ, तो अपन ढोवा तू ले आई हो तो। तो तुम नहीं ढोगे? हमारे हम अपन ढोब। तुम्हारे संस्कार में ये सब नहीं है भैया, तुम्हारी गलती, इसको संस्कार तुमने नहीं सिखाया। अरे ससुर, जब पढ़े लिखे भेजी ना, सार जाकर रहरी ऊखी में लुकात रहन है। सोचो, मैं जब ये छोटा था इसका कितना सेवा की थी, जब लेटरिन कर देते तो हाथ से ऐसे ऐसे कर करके शौचाती थी, वो सब भुला गया। अरे भुला जाबे करी। अरे हम छोट रहे, हमका का पता तुम्हारा लैट्रिन धोए रहू कि हमारे का नहवाए रहू। अरे तुमको नहलाती थी, तुम्हारा लैट्रिन साफ करती, तुमको टाइम टाइम से स्कूल भेजती थी। ये जो मेरी भाभी है मोटी भैंस जैसी, ये तो हमेशा मेरी परसंतापी करती थी। बाबू, हाँ। अब जब हम छोटवा रहे तो हमारा लैट्रिन साफ करे न बुआ, हमें पता ना चला रहा। अरे बेटवा, तू जानबा ना, खाली बड़ा बड़ा फेंकत ये। जानते हैं, कहता आप साफ करे तो लैट्रिन, हमें पता चल जात। छी, छी, ए बहिनी, साफ कर दिया। अरे भैया, पागल हो क्या? बरधा जैसा हो गया, हम इनका लैट्रिन साफ करेंगे? अरे तबो जानकार हो गया, तबो जाने तो हाँ, हमरे बुआ साफ करे यहाँ का भाव। घंटा लैट्रिन साफ करूंगी इनका। लिया जा मम्मी, हमारा दिमाग खराब होत बा। जा लिया जा, सेवा पानी कर घर में लिया जा। आइंदा के लिए बुआ के आगे पीछे इर्द गिर्द में दिखाई दिया ना बेटा, तो ऐसे बुआ उड़ा देंगी तुमको। बाबू के अंडा कहाँ था? पता ना राजू, अंडा बिरंडा का हो, कुछ ना पता बा। अच्छा ये बताओ, तोहरे बुआ तो कुछ खिया रही कि ना है? कुछ खिया पिया ना है राजू, हम उनका खिया है। अरे ससुर, 1 रुपया बना, फटी चड्ढी बना अंबानी, चोर सारे नहीं के। आवा। हे बिट्टी, बिट्टी, उठ जल्दी से। जब देखा तब सोते रहत ही, देख तोर बुआ आई है। नमस्ते बुआ। अरे पागल हो क्या? बहुत बदतमीज लड़की हो। नमस्ते तो करत है। अरे ऐसे कोई नमस्ते करता है? मुझे तो डरा दी भाई, हार्ट अटैक आ जाता, मर जाती तुम्हारी बुआ। अरे तो तू बिलरियन की नाईं का जनी का गोल गोल घूम के देखता ही है। अच्छा ये बताओ, हाँ? यहीं पे भैंस भी बांधा जाता है, यहीं सोती भी हो? अरे नाहीं, भैंस नाहीं बांध जाती है, आराम कर जाती है, तोहका लिया है आराम करे बदे। ये इसमें तुम लोग रहती हो? हाँ, यहीं सो जात भगवान। नहीं भाभी, मजाक मत करो। अरे। बताओ अपना घर कहाँ है अच्छा वाला? मजाक ना करत ही, देखना हो साँड़े से हमार बिटिया सोई बाटे, तोहका मजाक करत ही। ओ my God, मैं कितना बड़ा बड़ा सपना देखी थी, अपने मायके जाऊंगी और उसके बाद मैं अच्छा आराम करूंगी, वहाँ पे बेड लगा होगा, बढ़िया सोफा होगा गुल गुल, और एसी लगी होगी, ऑन करके ऐसे सो जाऊंगी, पता ही नहीं चलेगा। लेकिन मुझे क्या पता, मुझे झोपड़पट्टी में मेरी भाभी मुझे लाके रख दोगी। देखा, हमरे से किहे बा, हम सब यहीं सोई थी, सोई खोई सोवा, नाहीं तो जा अपने घरे दुआरे, तोहका हम आसमान ना जा भेरई। अरे पागल हो, मैं इस जगह कभी नहीं रह सकती। ए बुआ, सोने चूड़ी पहने आ। ए, इसको छुओ मत, भिखारी हो, तुम्हारी औकात नहीं इसको सोने की चूड़ी लेने की, समझी? हाथ लगाने चली हो। तबे तुम्हार दाइन देता हूँ, छुए तक ना देता हूँ, बड़ी धन्ना सेठ भई हू है। धन्ना सेठ हूँ तभी तो नहीं छूने दे रही हूँ। बताओ अब मैं क्या करूँ, मुझे बहुत पछतावा हो रहा है अपने घर पे आके। एक काम करा। हाँ। यहीं ओलर के आराम करा, संझा होइ जाए, वह चूल्हा देखाता है, खाना बनाई के आराम से खाऊ, हम उसे खियाऊ। What nonsense, तुम पागल हो? मैं उस चूल्हे में बनाऊंगी और खाऊंगी? हाँ, हम सब यहीं बनाई खाई थे। अरे पागल, मैं अपने घरे तो खाना बनाती नहीं, यहाँ पे मैं चूल्हे में बनाऊंगी? मेरे यहाँ रोबोट है, वो बना के मुझे टाइम टाइम से देता है और मैं खाती हूँ, तो मैं यहाँ चूल्हे पे बना के खाऊंगी भाभी? तबाय मोटाई भैंस भवाई यहू है। नहीं तो तुम्हारी क्या? हे बुआ, हम लिया चलता पैर और दबाऊ। हट! इसका मुंह कितना तेज बदबू कर रहा है। छी, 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 राम, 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 राम। जानती हो, हाँ। जिस जगह तुम हो ना, उस जगह हमारे घर के नौकर भी नहीं रहते झोपड़पट्टी में। हमारे नौकर का घर देख लोगी ना, मैं उनके लिए स्पेशल बनवाई, दो तल्ले का मकान, एसी, कूलर, पंखा, मेरे नौकर उसमें रहते हैं और तुम लोग जानवर वाले घर में तुम लोग रहती हो। एक काम करा, हम उसे 2-4 लाख रुपये दे दे, तू हम उसे बनवाई ले। दो चार चप्पल खा लो, हैं? बोले के सहूर नाई, नाई है शहर से। जा ऐसे। हाँ, हाँ, मैं जा रही हूँ। अब तुम्हारे यहाँ ना एक सेकंड नहीं रहूंगी। अगर एक सेकंड और रह गई ना तो एकदम पागल हो जाऊंगी, पागल। ओ my God, मैं भी जा रही हूँ। जना जानत ना रहे कि हमरे भैया घर दुआर कैसन बा। भतारे खिए से आई हैं तो रुआबे ना मिलत है। धाई यहाँ, धाई वहाँ, रटकत पटकत हैं, छनछनात हैं। जा तू कहें जा। लुक लुकइबे करिहैं ऐसे। एका हम बढ़िया स्टार्ट कर दी, हमार बहिन आई बा, टांग फैला के लेटे फर्स्ट क्लास एकदम। भैया। हाँ बहिनी। मैं चंडीगढ़ वापस जा रही हूँ, ठीक है? तुम्हारे यहाँ एक क्षण अब नहीं रहूंगी। का भा? तुम्हारे यहाँ ना रहने की व्यवस्था, ना खाने की व्यवस्था, ना सोने की व्यवस्था, और तो और तुम्हारे घर में जितने लोग हैं ना, किसी को बोलने की तमीज नहीं है कि बड़ों छोटों से कैसे बात किया जाता है। अरे बहिनी रुकी रहा, का बताई अब। नहीं, मैं अभी के अभी जा रही हूँ। अरे रुका तू, रुका, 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 रुका। हाँ, बोलो। हे पगला, अरे हे पगला, हे, अरे सारे हम हुआ वहिया, वहिया, आओ जल्दी। का बाबू? कहाँ रहे तेरे? ये भैरवा। एक काम कर, जा अपने बुआ बिदा फल फ्रूट लेके आओ, फर्स्ट क्लास इनका सेवा पानी करता है। अच्छा ठीक है, बुआ पर चलाओ, जाए ले आई। अरे ससुर तोहरे पास ना जा, हमार नाम बता, उधार ले ले। अरे तू अंबानी के बाप भवैया। अरे ससुर चला जा, जा उधार लेके। जात ही। हाँ जा। बुढ़ऊ ज्यादा ना बोला। अरे तो जा सर ना है भाई, दे दो चप्पल। हे बहिनी। हाँ। तू जा आराम से लेटा, तोका सब कुछ मिले। चलो ठीक है। हाँ। भैया, तुम्हारा मुंह देखी इसलिए वापस जा रही हूँ, वरना वापस जाती नहीं। अरे बहिनी, तू आराम करा, जा, तोका सब कुछ मिले। चलो ठीक है, जा रही हूँ। जा। एका ससुर गंधवा के धक दे, धोई पोछी हम, कौनो काम बाना सार के पगले का। बाबू लेके आइए। आइए, हमका जिन द, अपने बुआ के दे। बुलावा उनका। हे बहिनी, बहिनी, आवा जल्दी। हाँ, क्या है भैया, क्यों गला फाड़ रहे हो? ला बुआ, खाई ले। अरे, मैं तुमको जानवर दिख रही हूँ क्या? इसको खड़ा खाऊंगी? अरे ससुर, भगवान तोका हमरे कोखी में नाके देहन ससुर, एके लई जा काट ओट के लइके आओ थाली में सजाए के। चला ठीक, लेके आवत है। हाँ जा। हे बहिनी। हाँ। ले कुर्सी पे बैठा तू। हाँ ठीक है भैया। हाँ। कुछ काम उससे भी करवा लिया करो। अरे उ सार बैल है, जान ले, इतना सुन ले, बहुत बड़ी बात है। ठीक है। अब बड़की बुआ बनेन, हुकुम डोलाए बाटिन, हे ले आवा, हाउ ले आवा, इनका चपवाई हमसे बैठ बैठ, सारी मेहनत हम करत ही। अब कहत है हमार जौन है, गोड़ पिराए लग दौड़त दौड़त। चलते ही पहले बढ़िया से फर्स्ट क्लास अपना खाए लेब, तब बुआ निपोरी के देब, जौन बड़की बुआ बनी हइन। फर्स्ट क्लास अच्छे से खाब। आई इन पता न कहाँ से हुकुम डोलावत हइन, कहत हइन, "हे लावा, हाउ लावा", हमसे जना पैसे खाने गाड़े बाटी। No, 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 no. का रे ससुर, का करत है तै? बाबू, नमक बोरा उतरे काट के। अरे ससुर, जल्दी चल, तोर बुआ भुखान यहाँ। चल बाबू, चला। चल जल्दी। चला। ए बुआ, बुआ। सो गयू का बहिनी? उठा। अरे, इतना तेज से मुझे भूख लगी, तुम लोग पता नहीं कहाँ गायब हो गए। लग रहा था सेब ही काट रहे थे, कुछ और काटने चले गए थे। ज्यादा भूख लाग बा? बहुत तेजी से। अच्छा रुक जा, ज्यादा भूख लाग बा ना? हाँ। हाँ। अरे ससुर, इनका बिदा मंगा है, तोहका बिदा ना बरधा। खा बहिनी, तू खा। आराम से खा। हे, हे बुढ़ऊ। का बा? अपने बहिनी के बहुत भुसावल वाला केला खियावत है। नदी गाड़ू जुहात नाई हम्मे खियावे बदे कहियो तोहका। अरे त का बा, बेचारी काफी दूर से आए बा, भुखान है। हाँ, दूर से आए बाटे ने। आ देखा कैसे भैंसियन किनाए खाते, जैसे लागत आँखिन न देखे हईन। और हईन इतना बड़वार घरे के। आहे था भाई। आहे था भाई, वो तो जानत ही है। कितने कुल मंगाया है? तू तो जात रहो, उधार मंगाए है। उधार मंगाया है? के अरे पैसा दे? के अरे पैसा राम। दे हो? हाँ, के पैसा दे? वो नहीं कह रहा ससुर, भाई, क्या है? करे है ना उनका? हे भगवान हो, तहू खा ले, तहू खा ले, लबर लबर करत ही है। हाँ, खा ले तहू, छोलबो जिन कर। अरे राम रे राम, जाई जने हाथ गया ना, सब जने मलेच्छा ही हाथ गया है। यही इसीलिए लाए थे मुझे। तू खा ले माई। का भा? मैं नहीं खा रही, तुम खा ले रहे हो, ये खा ले रही, भैया इसीलिए मंगाए थे। ए, ए। अबे फेंक दूंगी उठा के। अबे चाकू मार दे अब। पहले बुआ, बुआ खाई दे। पहले हमार बात सुन। हाँ। बाप के संगे तहू बौराई गया है। चुप रह माई। बुआ खाई दे। बुआ तो जात रही नहीं। बुआ मने नहीं, बुआ ही रही। हे नदी गाड़ुआ। का बा? अगर आज के बाद हमका केला और सेब लइया के ना खियाए ना, तोहार हे जौन दाढ़ी मोछ में ना, कुल हम छील दे फरुआ लाए नदी गाड़ू हो। अच्छा चुप रहे बहन, तू खाई लू। एकदम संतुष्ट हो गयो। हे बेटवा, हाँ। अपने बुआ के ले जा घुमा के आवा, गाँव देश दिखावा, जा। हे बुआ चला। हाँ, जा। हाँ। आओ चल तो घुमाई। भाभी, वो जो छिकला पूरा गिरा है ना, इसको उठा के खा जाओ, या तो गइया को डाल दो। आओ। हाँ, जा, जा, बिलायती छेड़ भाई यहू ना, भकर भकर भाई लू, अब भौजी तहाँ चला छेड़ कि नहीं खाऊ है, ये फकला फेंकाई। खा, खा, तू उसमें खा। भूखी पियासी रहे, नदी गाड़ू कभो लइया देबे न करही, बहिन आए त गजब लइया परोस दे, हल्ला खाए ले, खाए के तो हो नदी गाड़ू। अरे त का मारत यह रे मोटकी भैंसिया? आवा बुआ। अरे, कहाँ लेके जा रहे हो? आवा, तोका ऐसन चीज दिखाउब ना, तोहार दिल खुश हो जाए। सच में? हाँ, आवा। चलो, ठीक है। का हो, कहाँ जात है? अपने बुआ घुमावे ले जात ही। ये तोहार बुआ है ने? हाँ। ठीक, ले जा घुमावा। आवा, तू चला। कहाँ? चला, घूम ले। चला। आवा, आवा बुआ। आवा बुआ। अब बुआ आवा। जानता बुआ, ई हमरे यहाँ के सबसे बड़ा जंगल है, पूरा ना 52 बीघा में बा। एमन ना मरकावा सियार, लोमड़ी वाला सियार, और ना लड़ियावा सियार, सारा सियार, और शेर, बाघ, कुत्ता, बिल्ली, कुल रात राती में हाँव, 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 हाँव करत है ना। जानता हूँ? हाँ। आओ तो दिखाई। कहाँ? देखा नीरू, देखा, वाह, देखा, आज जानता हूँ, जंगली शेर। कहाँ? और नीचे मुँह के देखा, और नीचे, वह देखा, वह जंगली सियार। कहाँ? मुझे तो नहीं दिख रहा है। अरे भतीजे, तुम भी ना। अरे भतीजा, कहाँ गए तुम? अरे, इतना भारी जंगल, मुझे डर लग रहा है। अरे, कोई सुन रहा है? अब मैं क्या करूं? कोई है? मुझे बचाओ, मुझे इस जंगल से बहुत डर लग रहा है। कोई है? कोई है क्या? मैं भाग ले रही हूँ। कहो, एके बताओ तो, तोहार फुआ रहिन, कहाँ बड़के जंगलों में छोड़ भाग आया? जनबा ना यार, जब से आइन जानता हुकुम फुकुम डोलावत हइन, कहते सेब लावा, संतरा लावा, केला लावा, हम जानते हैं उनकर गुलामी के गुबिया क्या है। अब उनका जंगल में छोड़ दे, अब उनका सियार खाइ ले, उनकर कहानी खतम, अब मजा आए। भले छोड़ दीजिए, वहीं मर मुराई जाई, ठीक रहे। आओ चलो घूम जाई। चला आओ, चले। का भा बहिनी, घूम लो? बहन घंटा घूम ली। पागल लड़के के साथ भेजे थे मुझे घूमने के लिए। मैं वहाँ गई, मुझे घने वाले जंगल में छोड़ के आ गए। मैं बहुत डर गई थी भैया। वहाँ शेर की आवाज आ रही थी, कुत्ते की और सियार की। मुझे बहुत डर लग रहा था। कैसे कैसे अपना जान बचा के आई हूँ भैया। अरे बहिनी, उ सार पागल है, बरधा खुदै है। जब जानते हो वो पागल है तो क्यों भेजे मुझे उसके साथ में घूमने के लिए? अगर कल को मुझे कुछ हो जाता, तुम अपने बहनोई को क्या जवाब देते भैया? हाँ, ई सही, क्योंकि सारे के हम कह ले जाए खेते घुमाए लाया, तो साले जाए जंगल में छोड़ दे। ऐसे काम करा, तू जा घरे में आराम करो, बहर क्या सारे मारी थोका बहुत, जा। हाँ, एक काम करो भैया। हाँ। अब मैं इतनी डर गई हूँ ना, मैं अकेले चंडीगढ़ नहीं जाऊंगी, आप भी मेरे साथ चलो, मैं आपका फ्लाइट का टिकट करवा दे रही हूँ। हाँ। हाँ। हम चला बहिनी, तू जा। चलोगे ना? हाँ। हाँ, एक काम करो, भाभी से बोल दो ना, सब्जी पूड़ी अच्छा अच्छा ना खाना वाना बना दे, हम लोग पैकिंग करके जल्दी से निकल चले। हम जाए लौट के, आप लोग को हेर के आए बरधवक, तब बताए थे। ठीक है, मैं तब तक बनारस से फ्लाइट करवाती हूँ भैया। हाँ, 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 दूर कराओ, हाँ, जा। ठीक है। जा।